चलो दादा, सब्जी तो होइ गए, अब पूड़ी खाली छान दी, ओकरे बाद हमरे झिनकुआ का बप्पा खाई लिए, तब हम फ्री होइ जाई। ओकरे बाद दादा चली सबके घरे घरे दुअरिया देवे। हो देखा, पुड़िया बेलही नाई बा त हम छानब कैसे? अब दुनू कमवा हम तो नाई के पाइब, तेलवा खौलत बा, पुड़िया छानब कि बेलब? केहू अउतो नाई बाटे कि काम पे लगाई दी। पुड़िया बेल दे, जल्दी जल्दी छान ली, छुट्टी मिल जाए। बड़की जिज्जी, हउ घरा कि कहूँ गयो घर दुआरिया देवे? भगवान तो हमार बहुत जल्दी सुन लिहिने। सोचत रहन कि केहू आ जा, जल्दी जल्दी हमार पुड़िया बेल दे, हम छान ली। तो भगवान हमार बहुत जल्दी सुन लिहिन। Thank you भगवान, thank you. आओ देखना, आओ, अंदरवा चली आओ, ये है भीतरा। अरे बड़की जिज्जी, अबहिन खाना वाना नाई बना दादा, ई जून होई गे? नाही हो देखना, अबहिन तो नाई बनाए भएन। सब्जी होई गे बाटे, पूड़ी बेर के बस छाने के है। हाँ, जरे जस बरवा अखिए नाई खुलत कि सौकेरे आँख खुल जाए, कि सबेरे उठ जाए, काम बूत कइ ली, तोहरे सबके लगे जाए, दू चार झोंक बतुआई, कि थोड़ा यार वार के चुगली चपाटी खुली, लेकिन का करी, जरा जे अखिए नाई खुलत है। बहुत बढ़िया नींद आवत है पछलहरवा का, इही नाते उठे के मना नाई करत है। अरे तू बनाओ ना, नाई बहू देख ना। अरे जा, हमहू जे सवाल पूछत हई। अरे बनाए होबू तो बतवाए हो यहाँ। तो ये देखना है, जल्दी जल्दी ये हमार पुड़िया बेल दे तू, हम छान ले जल्दी जल्दी। हाँ, तो छुट्टी मिल जाए तब चली तोरे सबके घरे बैठ के दू दू झोंक बतुआवा जात है। इनके उनके घर के चुगली उगली बतुआतन त अपने लोग के खाना पचात है, जनबे करत हू। तो जल्दी जल्दी बेलवा ले बहिनी तो। हाँ ठीक है बड़की जिज्जी, कौन पहाड़ ढकेलक है, पुड़िया तो बेलक है, बेल दीत है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, लागत है कि लड़का जिज्जी आई गई। ए बड़की जिज्जी, इतना आवाज देहन, बोलू नाई कुछ। अरे ये बहिनी ललका, बोलही वाले रहन तब तो तू आई गऊ। अच्छा ठीक करू बहिनी, तोहरे सब आई गऊ। अब चलो हमार पूड़ी बेलवा दे जल्दी जल्दी, हम छान ली, तब चला जाए बगिया में बैठ के दू चार झोंक बतुआवा जाए, गप सड़ाका मारा जाए, इनके उनके चुगली करा जाए ना हमार बच्चा। अरे हाँ हाँ जिज्जी ठीक है, अरे पुड़िया तो बेलवा के बेलवा दी था। अरे बेला हो, दुनो जनी पुड़िया बेला, तेलवा खौलत बाटे। अरे जिज्जी रुक जा तो, पता नहीं केकर फोन आवत बाटे। अरे लड़का जिज्जी, कवन में रिंगटोन लगाए हो, हम तो डराए गए ना। हेलो, के बोलत हयू? अरे तू बताओ के बोलत हयो, तू ही तो फोनवा लगाए हयो। अरे पूछी था कहाँ लाग है तो बताओ तो। अरे जिज्जी पूछे था कि फोनवा कहाँ लाग है बताओ तो, कहाँ बता दी जिज्जी कहाँ लाग है? अरे दादा पहले आवाजिया परखा तू, कहूँ तोरे नैहरे वैहरे फोन ना हुआ है। हाँ, बिना आवाजिया परखे पहले डराए लागी। अरे ललका जिज्जी कनोक लगा लगा के मोबाइलिया आवाजिया परखतू नाई तो, कहूँ नाटे बात ठहर जाए तो। हेलो, हेलो, हाँ, बोलो। काव ली का हो, काव धरे हऊ? अरे जिज्जी, कहा त काव ले हऊ, का देबू, काव धरे हऊ? जिज्जी मेहरात है। अरे जिज्जी, नात बात नाई होई। अरे दादा, नात बात नाई हो तो पहले धई दे, पहले धरो। फोनवा धरो तो। अरे दादा, धरे खर्चा लगाए हई, गजब बात करत हऊ, कहाँ लाग हा, कहाँ से बोलत हऊ, ई तो बताओ। अरे जिज्जी, नाई मानत है, नाई मानत है ना तो कह दो अब्बे लतियाइब। हाँ ललका जिज्जी, ऐसे कह दे, ऐसे कह दे। ए, अगर नाई धरबा ना तो अब्बे लतियाइब। गजब मेहरारू हो तू, तू हमें लतवाबू, मने फोन में आज तक केहू लतिया पा है का? तनी तू फोनवा धरा तो। धरा खरते तो फोनवा नाई लाग है। ये मनई, तू फोनवा धरा, रोंग नंबर बा, रोंग। रोंग नंबर कैसे है? हम लगाए न लाग है, तू उठाई लिहू। हे जिज्जी, कहा था ना कि रोंग नंबर कैसे, हम लगाए न लाग, तू उठाई लिहू। हे जिज्जी, हमरे डर लागत है। ऐसे परसलिया फोनवा आ रहा, तब हमरे बूढ़ा हमरे मर्दू से कहे रहिन कि होइहे कौनो यार दोस्त, हमरे मर्दू से काहे लाग रहिन। सही बात है बड़की जिज्जी, इनके बूढ़ा पूरा गांव में हल्ला हल्ला चिल्ला चिल्ला कहे कि इनके यार दोस्त के फोन आवत, इनके यार दोस्त के फोन आवत है। रोज इन्हें रोंग नंबर वाला परेशान करे। तब्बे तो ललका जिज्जी बेचारा डरान है ही। हे जिज्जी, हला तू ही दुई झोंक बतवा लो वैसे। अरे कैसे बतवा ली रे, फोनवा तोरे हथवा में बा, तना लामा है। अच्छा हला हमार दीदी स्पीकर पे कह दी तो फोनवा स्पीकर पहले बतवा, आवाजिया वहाँ तक जाई। हाँ हाँ, कर ललकी फोनवा स्पीकर पे कर। हेलो, हेलो, क्या हो बाबू, क्या बौरान है, कहाँ से बोलत है हो? अरे के हो दादा, ई तो आवाजिया दूसरी मेर है। अरे तनी वन्हे तो फोनवा जे पहिले उठाए रहा। हे दहिजरुक पूता, अब्बा मारब उखर परबा, हाँ, हो दका हम हो कहा था नहीं है। हे दहिजरुक पूता, हमरे बड़की दीदी काहे हो कहा थे हो? कौनो तोहर मेहरारू हुआ? हे, ई तो लागत है फौज फाकर के साथ बैठे है मेहरारुआ, लागत है औरो मेहरारू है संगरिया। हाँ, नहीं का तुमसे क्या अकेले बतवाई का? तब तो बहुत अच्छा है दादा, कऊ जनी है यू। हे ललकी, जरूरत से ज्यादा ही हरामी बड़ी है। कहा था कि तब तो बहुत अच्छा है, कऊ जनी है यू। हे बड़की जिज्जी, तनी हिम्मत से काम लो, हिम्मत से। तू ही डरा जाबू तब तो कैसे काम चली? तब का करी रे, ना डराई, हमार मरद तो और सक्का हा बाटे। अरे ललकी, तही निपट ले रे, तोर तो तनके भरे चलौले हैं, हमार मने जनबे करत है कवन मेर बाटे। हेलो, हेलो, हे कट गई, गए दहिजरा पुतवा, छुट्टी मिला। हम कहूँ ना गए, अभी छुट्टी उट्टी नाहीं मिला बाटे। अरे दादा, तब काहे हमरे पाले पड़े हो? जैसे बतुआत रहो, जब बतुआते नाहीं। अरे ये दहिजरा पूत, हमसे का बतुआ लागे? जैसे बतुआत रहो पहले वैसे बतुआती हो। अरे का बोलू? अरे तनी जोरे बोलो। अरे नास भे मरघटऊ, बहिर वहिर हो का? ए, अबे जद्दा बद्दा निकली, कौन डर हला गरियाबे करिए का? हे दहिजरा पुतवा, जानत है, जैसे बतुआत रहे तही बतुआ, हमसे का बतुआ लागे रिया? हे बड़की जिज्जी, दहिजरा पुतवा ऐसे नाय सुधरी, पूरी सब्जी खाई लो, खा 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 गरिया दहिजरा के पूता का है। अरे या बहिनी, हमें ना गरियावे का है, लड़का लगा फोन आ रहा, लड़का बात करे। हाँ जिज्जी, तू कवन मेर हमारे जिज्जी हो, कन्नी काट के तू अपन जान बचावे लगू है। अरे ललका, तू तो जानत हो कि झिनकुआ के बप्पा कितना सकहा हैं, वैसे हमार लेनी देनी हो जाई। अरे जिज्जी, तू ना जानत हो कि हमार बूढ़ा कवन मेर है ना, हमरे मर्द कान भर दिए, तो हमार मर्द हमरे ऊपर से कई बारी पीटी। अरे दादा, ई दहिजरा पुतवा फोनवा लगाई के जियरा जनवा में डालिस रे बापा। बहिनी, चाहे रोवा चाहे गावा दादा, जेकरा लगे रॉन्ग नंबर आवत ये निपटाए। अरे ये ललका जीजी, जवन बियाह में गवा गरा तोहरे बहिनिया का है, तो जवन भतीजवा का अपने नंबरवा देत रहिउ, खूब चिल्ला चिल्ला नंबरवा बतावत रहू, लागत है उही में से कौनो तोहार नंबरवा नोट कई लेहे रहा, तब उ आज नंबरवा मिलाए बा हो ललका जीजी। ई बात देखना तू सही कहू, एक बार तो हमरो गलती भरा कलकत्ता में। गए रहन सब्जी मंडिया में सब्जी खरीदे, बस हमरे बहिनिया के बिटियावा ना नंबरवा मांगे ला, कहे मौसी नंबरवा अपन बताए दे। बस हम बतावत रहन ऐसे जोर जोर बोल बोल, अब उही में से दू तीन मिला लखत रहन, लागत रहा कौनो नंबरवा नोट कई लेहे रहा हमार। अब बहिनी तीसरा दिना फोन मिलाए, अरे दादा, वो तो चुम्मो मांगत रहा। अरे तो का रहा बड़की जीजी, उतना दूर से चुम्मा मांगत का पावत? अरे लगे रहा तो मिलू जात। का कहू देखना है, अगर तू होतू, तुमसे चुम्मा मांगत तब तू दे देतू? हाँ, जवन तू हमें कहा तू कि लग से मांगा दे देतू, हाँ? है, एका चुम्मा सब जनी हमके उधार दई दा, एकरे बदले में, है, एकरे बदले में यूपी बिहार लइला। लागत है तीन चार जनी लगा हिया बैठे हो, झो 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 लगाए है यू। हे, जेकरा लगे पहिले फोन लगाए है ना, त्यासे चुम्मा ले जाने। और नाई कहे इतना हुआ कि सबके सब देत रही चुम्मा चाटी। अरे का जिज्जी, हम ऐसे ही का? मने जवन कहा तू कि हम ऐसे नाई है। हे लागत बा तोहन तीनों मिली आपस में कट मर जाबे रिये। ए, पहले तो दहिजरा पुता ररिया ना बताए देत है। हेलो जिज्जी, बोलो, बोलो। अच्छा ये बताओ, तुम्हें कैसे बात करे है? यहाँ तीन जनी है। अरे जिज्जी, तो नाई कहे से कि इनसे बात करो, उनसे बात करो, कैसे तू कह दी तू कैसे बात करे है? जवन कहा तवन तू नाई कहा थी हो, देखा कहा तू कि कैसे बात करे है। ऐसे है ना लड़का, जब तोहरे इतना बुद्धि है ना तो अपने डील करो। सोची थे कि अब तीन तीन जनी से बतवाई ससुरा, तब अपने कचाक धई दी फोनवा। अरे जब वो मनेवा का तू इतना मुहात हो कि तीनों जनी से ना बात करो, तब तू करो कि ना बात करो? अरे अरे गुलबवा, तू हमें बड़ा सुंदर लागत है हो। ये दहिजरा पुता, तोरा घर में महतारी बहिन बिटिया ना हिन का रे? महतारी बहिन तो है, लेकिन अभी हमार बियाह नाई भय बाटे। तू से करब अपन बियाह, हाँ। अब हमार दिमकवा सटक गवा रे दहिजरा पूत ने भी एक गाड़ा, त हमसे बियाह करबे? तोरा घर में महतारी बहिन है, जो अपने महतारी बहिन से बियाह कर, जो अपने महतारी बहिन से सदिया कर ले रिया, हम शादीशुदा है रे दहिजरा पूत, हमरे दू चार ठे लड़के बच्चे हैं ने। तू ऐसा तो शादी हमार लात जूता करी, तू ऐसा सुंदर ना तो हमार मर्द स्मार्ट बा, स्मार्ट। समझे रे दहिजरा पुतवा? अरे तू कैसे बिना देखा कह दियो कि हम तोहरे मर्द से स्मार्ट नहीं है? कैसे कह दियो मत करिए जा। तोरे बतिया से रे, तोरे बतिया से हम जान गए ते स्मार्ट नहीं है रे। अरे रख, रख, रख फोन दहिजरा पुत रख। हमें तोहार आवाजिया खाली सुने के चाही, चाहे तू बतुआओ, चाहे हमें गरियाओ, बस हमें सब कुछ मंजूर है। ये हरियन करे लड़की फोन, ये हरियन कर। हला बड़की दीदी, करन, करन फोन हला। या दहिजरा पूत ने भी एक गाड़ तुम्हें भगवान भगवती माई लूट के हर नाथ का लेके चली जाए। तो का दूसरा बहिन बिटिया के बहुत छेड़े मन कहत बारे दहिजरा पुतवा, तोरे घर में महतारी बहिन बिटिया नहीं है रे? रख फोन, रख दहिजरा पुत, रख फोन। Hello, hello. ये बड़की जिज्जी आवाजिया नाई आवत है हो, लागत है दहिजरा पुतवा तुम्हें डराए फोनवा रख दिहिस। अच्छा ठीक बा ललका, फोनवा रख दिहिस। चला तोहरा सब जल्दी जल्दी पुड़िया बेला, और हम जल्दी जल्दी छानी ना, तो हमरे झिनकुआ के बप्पा ना बिना खाए चल जइहें हो। हाँ जिज्जी, हाँ तू छाना, हमरा से बेलत है, चला छाना।